च्यवनप्राश खवासा रही। अड़ाया है ना? अरे हद कइ डाया बेटवा, हद कइ डाया। का भा? अरे उ बिलार जवन आज छिनार हुआ हग देहे रही, जवन आज तोका कुछ गंधात महकत बा कि नहीं? खटकिराइन, खटकिराइन महकत रहा, का ई काया? अरे ई बिलार हग देहे बा, उहे तू खात आ च्यवनप्राश समझ के। बिलारी क हगा? बिलारी का हगाया। खाली इनका पैसा लगावे के मतलब है, सामान का तवज्जो ना करी ही, फेंके रही हैं, क्योंकि का बेटवा, का खात हा? का खात का ही? हाँ। खाली बस तोहका पैसा लगावे से मतलब बा है। कहाँ पैसा लगावत ही हम? कहे हमका च्यवनप्राश ले आई जा, च्यवनप्राश मंगवा रहे हैं। हाँ, च्यवनप्राश। हम खटिया पे अड़ाई के आई है, हम कहे जाए देखी बाबू के जेब के 2-4 रुपया गिरा होई, हेर ले खटिया पे। जब ऐसे से हेरत है तो वही च्यवनप्राश अड़ान बा। हाँ? खटिया पे च्यवनप्राश अड़ान बा? और का? एस खाता चारों के फेंके पैसा, कितना महंगा आवत मालूम बा बाबू? अरे हम तो च्यवनप्राश अलमारी में रखे है, खटिया पे कैसे च्यवनप्राश अड़ाई गए? अब पता नहीं कैसे अड़ान बा, मुझे तो कांच के लिया सब हमके खराब होता है। अड़ान बा? च्यवनप्राश जौन अड़ाए हलैया खटिया पे छितराया खात हा। घरा में? और का खटिया पे तोहरे? रुको, हम देख के आवत है। जा देख के आवा। इतना महंगा सामान लियावा था, वहाँ चारों गई। च्यवनप्राश खवासा रही। अड़ाया है ना? अरे हद कइ डाया बेटवा, हद कइ डाया। का भा? अरे उ बिलार जवन आज छिनार हुआ हग देहे रही, जवन आज तोका कुछ गंधात महकत बा कि नहीं? खटकिराइन, खटकिराइन महकत रहा, का ई काया? अरे ई बिलार हग देहे बा, उहे तू खात आ च्यवनप्राश समझ के। बिलारी क हगा? बिलारी का हगाया। उधर जा। इधर, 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 इधर। का भा? अरे, बाबू, बताओ जरा, अभी कैसे निकले काम करा? हाँ। कंसुल लिया, हमरे पेट में डाल के। कंसुल नहीं डाला। हाँ। दवाई लिया रहे ना हम कब रे? हाँ? हाँ? दवाई नहीं। हाँ। वो सरसों से तेल हो लिया, पियाई पहले तनी उल्टी होए हमरे। सरसों के तेल लिया? हाँ, लिया, लिया, जल्दी पियावा। रुक। हाँ, हाँ। ले, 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 सरसों के तेल पी, सरसों के तेल, सरसों के तेल, सरसों के तेल पी। सरसों के तेल पी। अरे, एकदम सत्यानाश करे तोहका कुछ समझ में आवत जात नहीं। अरे, का भा? एक मिनट, ठीक बाबू। हाँ। कहा दिन जब उल्टी करावे खोद ना। हाँ। अरे, रुक, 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 रुक। अरे, ई दवाइया, ई सरसों के तेल नहीं रहा बेटवा। हाँ। अरे, ई जौन हमरे पेचिस पड़त रही, लैट्रिन जाम करे के दवाई लिया है, जू लेके हम चला आए। अरे, बाप रे, और तू ये काम कर रहा है? अरे, का ले आई बताओ? तोहार दिमाग का नहीं काम कर सकता, लैट्रिन जाम करे वाली दवाई पिया दिया। का ले आई बताओ, का अरे ले आई? बाबू। भाई, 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 भाई। का ले आई? अरे, का ले आई? कहा दिन माठा चीनी पियाई दा, हाँ। तो जवन है, उल्टी हो जाए, पेट साफ हो जाए। रुक, रुक, लिया, माठा लिया, चीनी लेके आवत है। जल्दी ऐसा लिया। बवाल कर जाए यहाँ। उल्टियाँ नहीं होती यार। आप झाड़ो न फिर पाओ, लेटरिन जाम करे वाली दवाई दे है। अब नहीं, किस नहीं कर पाई, नहीं, हले, हले, ले, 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 चीनी माठा। ऐसा बाय कई डाय लौंडा। अरे जी, एक बाय कई डाय। इनका कुछ समझे में नहीं। अरे, मनई की तरह खाता है, शैतान होइ गया है एकदम। हाँ, तनी के सहूर से खा बेटवा, सहूर सीख ले। यह मेल खाता है। बाप रे, तोसी हम उबियाई गए, तोसी उबियाई गए, तोहार अंधेर जवन करत है ना, हाँ, तोरे ई नहीं समझ में आई कि हम चंपरास खात ही, कथा खात ही, कुछ समझ हुआ बिलार हगे रही तो गरहन खटिया पोंछ पोंछ हुआ चाटत है। हाँ, देखा, शैतान भा है। हाँ, खाइ ला, ठिकाइ जाए, चबाइ ला खूब। हाँ, जल्दी जल्दी में लैट्रिन जाम करे वाली दवाई दइ दिहे और बाई न करा। हाँ, आराम होत बा? हाँ। अब कुल मन साफ होत है बाबू। मन साफ होत बा ना? साफ होइ जाई, साफ होइ जाई बेटवा, ठीक होइ जाबा। हाँ। मार खाए परा, खाए ले। कस भैया, ई का खात हा? का खात हा? देखत नहीं है का खात ही? सारा दिन काम हम धाम करी, खियावत का बैठा के। अरे बेटवा, इन बड़ा बड़ा बहुत बाई कइल है। का करे? अरे यार, तू पूछा। हम जौन खाए, तू खाए लेता, अब खा। ना, का का खाए हम? हम जौन खाए, इनका खाए जाब, तू ना बोला। अरे बताए देना, हमहू खाब ना। तू का खाए पउबा यार? अरे हमहू खाब ना। अब हम खाए के पहले बाबू कह देन का हमहू खियावे बस। नहीं बतावे का का खाए। मैं खटिया पे लगा जा, तू खाए के आवा। का खाए है बाबू, ये बतावा। अरे तू बेटवा, वो चमपरास लिया रहा ना, हाँ। हमका खाए बरे। हाँ। ए सोचन खटिया पे चमपरास गिरा है, बिलार हगे रही, ओका पोंछ के खात रही। हाँ, खात रहन, मार उल्टी करत है। हाँ। फिर ओकरे बाद दवाई जौन लिया रहा, पेचिस परत रही, लैट्रिन जाम करे वाली, या, ई दवाई पी लिहे हैं। मन इनकर खराब होई के बाद चीनी, दही। साफ होई के बाबू। तब भैया ही खाए। हाँ? भैया ही खाए, हमरे बस। खाई ले, खाई ले, खाई ले। हम ना खाब, तू खा भैया, ला। साफ होई बाबू, मारा। साफ होई क्या? साफ होई गया। मुंह धोई ले बेटवा। अब पानी ले आओ रमेश। हाँ, पानी, पानी ले के दे भैया। तोका कुछ तो समझे चाही बेटवा, का है, का नहीं, तनी के पहिले समझा बूझा करा। अरे बाबू, अब का बताई, हम सोचे चमनपसवा तू अड़ाए दिया है कि ना मन साफ भा है। मन साफ भा है ना, ठीक होइ जाई। अरे कहाँ पक्का मन करे, कच्चा मन के होई तब भाई बहुत कुछ गड़बड़ाई जाता नहीं, है। कुछ नहीं गड़बड़ाई। हाँ? ठीक है। अब तो ना गड़बड़ाई। नहीं, अब कुछ नहीं गड़बड़ाई। ला भैया पानी। पानी। तनी बाबू तो लगा फूंकी देखा, बिलराइन, बिलराइन महकत बा। अरे! का बा? का बाबू? अरे का जानी कैसे गंधात बा एकर ससिया पूरा। अरे बहुत बुरा गंधा। अरे बिलारी के साथ। चला, मजाक हमारा, हमका आराम होइ गया। आराम होइ गया है ना? हाँ। ठीक है, तोका आराम होइ जाए, जना हमहू का आराम होइ जाए। ठीक है, अब का करी बेटवा हम? हाँ, आराम बा तोका ना? हमका आराम बा, हमका कौनो काम काज के है जी। अच्छा। तोका लोग जौन काम करे को, जा, जा अपन हाथ दुनो मिला करा। अरे हमहिन उहइ दुइ जने अटक के मारब, तू हियाँ दिन भर सोउबा। अब हमका जौन है, हाँ। आराम करे दे। तोका लोग जौन कुछ करे को भैया, जा, जा तू लोग करा दुनो मिला। जाते हैं हम बाजार। कहूँ भी जा। आराम करा। जा। ए, रमेश बेटवा, हाँ बाबू। जा गाड़ी लेके आवा। ठीक है। आओ चली बाजार। अब तू रहत रहत हमका बाजार उजार सहित लिया चलत रहा, भाई नवा चलवैया है, ओकर लिया के जाई तू तो। चलाई ले, चलाई ले। चलाई ले ना? चलाई ले। बा भरोसा? बा हो भरोसा। चलो ठीक है। बाकी वहाँ के देखे है कि अच्छे अच्छे गाड़ी से गिर जाती। हाँ। नवा पुरान से नहीं मतलब होत। हाँ, जा। चली बाबू। हाँ, चल बेटवा, चल, चल, चल बेटवा, बाजार चली। अरे बाबू। अरे बाप रे! अरे बाप रे, गोड़ टूट गया, गोड़ टूट गया। अरे गोड़वा टूट गया, गोड़वा तोड़ डाया। अरे गोड़वा टूट गया। ए भैया, अरे बेटवा गोड़ टूट गया। टूट गया? अरे टूट गया। आफत करा है। अरे गोड़ टूट गया। हमारे जिए का आफत। गोड़ टूट गया बेटवा, गोड़ टूट गया। एका, एका। अरे गाँव वाले, डॉक्टर बुला। डॉक्टर बुला। ए राम राजे, लो, डॉक्टर बुला। अरे रुका, रुका, मनई बोलवा ही। गोड़ टूट गया बेटवा, गोड़ टूट गया। गोड़ टूट गया। गोड़ टूट गया। गोड़ टूट गया। अरे, अरे बाप रे! इनका ले चलो, डॉक्टर ले चलो। अरे गोड़वा। ए भैया। हाँ बाबू। डॉक्टर है ना सथवा? अरे यार, डॉक्टर साहब, इतना नहीं मने यहाँ बेचारे। डॉक्टर हम हैं साथ में तुम्हारे। बहुत पिरात बा डॉक्टर साहब, बहुत पिरात बा। डॉक्टर सुई लगाए हैं, अभी दर्द हाँ, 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 हाँ। भैया घरे आ जाए का? हाँ बाबू। हाँ, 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 हाँ। डॉक्टर साहब, ये टूटा है। अरे बाप रे! डॉक्टर साहब। पिंडली में ही चोट लगी है, पिंडली में। का पंडुलिपि? पांडुलिपि पागल, वो जो है कि भोजपत्र और पुरानी ग्रंथ होती है। हाँ। और ये इसको पिंडली कहा जाता है। अरे हम का जानी डॉक्टर साहब, हम तो बत्ता पढ़े लिखे हैं कुछ नहीं और डॉक्टर साहब। इनका एंकल बच गया है। अंकल बच गया? अरे अंकल नहीं। हाँ। इस जोड़ को कहा जाता है। अरे डॉक्टर साहब। ये जो है कि प्रभु के कृपा से बच गया है। बहुत बहुत धन्यवाद भगवान का। एंकल टूट जाते ना डॉक्टर साहब। हाँ। देखो बच्चा, हाँ डॉक्टर साहब। अपने पिताजी को बहुत सावधानी पूर्वक रखिए। हाँ। इनका पैर जो है, बस गया। सीधा रहा। हाँ, एकदम सीधा। अरे, इतने सीधा होई डॉक्टर साहब, बहुत सीधा ना होई। ऐसे, ऐसे रहना। बहुत पिरात बा डॉक्टर साहब। हाँ, बांध दिया, बांध दिया। ए भाई। चलो, बांध दिया जाए डॉक्टर साहब। और बताओ, का करे का है? इनको जो है कि गिलोय का जूस पिलाइए। अच्छा। और उसी की लता इनके पैर में यहाँ पर और वहाँ पर दोनों जगह घाव करके इधर और लतवा, लतवा, लतवा। हाँ, हाँ। लतवा। अरे, लता, लात नहीं। हाँ। लता, बेली। लता। लता। डरिया भैया, डरिया। अच्छा, तो ऐसे बतावा ना डॉक्टर साहब, तो का करब इनका? यहाँ पर बांध दीजिए, यहाँ पर बांध दीजिए। हमें बाबू कई दिन में ठीक हो जाए इनकर गोड़वा, हमें बाबू का। अरे बेटवा, अरे ढेर होत बा। 3 महीना? और क्या? हाँ। 3 महीना लागी बाबू, गोड़ ठीक होन तोहार। अरे लागी ठीक होए में। फट गई है। ठीक है बेटवा। फट गई है। हाँ। हाँ, कहाँ फाट गया बा? अरे यहाँ, यहीं फटा। अरे, यहीं फटा। हाँ, पूरा फाट डाया है का? हाँ। अरे बस, बस, छुआ ना। ठीक बेटवा। तो यही ना? हाँ, बिल्कुल गारंटी के साथ। हाँ। ठीक है डॉक्टर साहब, बहुत बहुत आपका धन्यवाद जो ना आप घरे तक आए। हाँ। बानी? ठीक है। हाँ। नहीं, रुका रहा पहले। हाँ। रुका रहा। अरे बाप रे, अरे भाई रे। सही, सही। अरे कहाँ बान्हे कहे बा बेटवा, डॉक्टरवा, बस कर बेटवा। और टाइट कर बस, दो। बस, बस, बस कर, बस कर। ऐसे बान्हा। हाँ, अरे रुक रहा। तनी बर्दाश्त कर, बस। अरे बाप रे। हाय राम हो। अरे भगवान। चला, ई होनी आते। अब बस कर बेटवा। सही है? बस कर, हाँ, सही बा। पिरात उरात नहीं है? अरे, छुआ जी। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक, ठीक। हाँ, हाँ। अरे, राहत बेटवा। अब ना नहीं। हाँ, हाँ, बेटवा, आराम है। बा आराम। हाँ, आराम है भैया। चला। हाँ। गोड़वा रमेश ढील होता तो और कस बांधा। अरे, नहीं, सही। ओका न छुआ बेटवा। हाँ। वो वाला न छुआ। अरे, ओका न छुआ। ढील है ना? ढील नहीं, टाइट बा। अरे, सही बा। राम जी के। अरे, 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 फूफा आ गए, बाबू, फूफा आ गए। अरे, जय राम, जय राम। भैया। जय, जय। अरे, बैठा, अरे, फूफा, नहीं। बैठा। बैठा, बैठा, का, का लिया फूफा? अरे, जौन बात, तौन देखते नहीं। केला वाला लिया। हाँ। हाँ। बैठा फूफा, बैठा, बैठा। बैठी का? बैठा, बैठा। नहीं, बस। ए, नहीं, सब, बैठ, बैठ। ए, नहीं लिया। हाथ बैठ गया। ए, नहीं लिया के बाजार जा। अरे, अरे भैया, इनका पानी वानी पहले पिया, तू अरे सब पानी अपने वानी चक्कर नहीं, तो पहले ही कैसे टूटा, कैसे नहीं, का बताओ। अरे, तू सब खाइन बरे ललान, हाँ। अरे, इनकर सबे का आदत पहले से अरे भैया, कहा तई नात रिश्तेदार आई, यहाँ पानी दाना पूछे चाहिए। पानी, नहीं, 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 पानी वानी सब अपना पेट पूजा करत है। कहा? हाँ, हाँ। अब हम बम्बा चलाऊ, पानी भरब, हाँ। तारे चढ़बई, अरे। कोहड़ौरी निकारब। तोहरे ये कोहड़ौरी के रिवाज बा का? कोहड़ौरी के पानी हमरे पियावत हिन। अच्छा। पीबा कि नहीं? नहीं, हम ऐसे पानी वानी नहीं पी। तो भाई फिर ठीक है, बैठा हाल चाल ले ले, भाई जाए लगवा जबरदस्ती हम लोग पियाई दे। चार पाँच, हाँ, चार पाँच पियाई दे। हाँ। बैठा, बैठा। सोच कर रहा बाबू। हाँ। बैठा। कहाँ, कहाँ लगा बा? अरे, ये गोड़वा टूट गया भैया। अंकल फाट गया, गोड़वा। अंकल। तरवा, तरवा में तो नहीं लगा? नहीं, हियाँ कहूँ नहीं लगा। अरे, हम कहाँ, का मालूम, देखे हैं कि नहीं। तरवा, तरवा? हाँ, खोल के देखे तो। खोल के देखे हैं ना? एक आदमी दो छोट, छोट छिर्री गड़ी है। अच्छा, अच्छा, हाँ। ककड़े का। हाँ, ककड़े का। हाँ, वो तो टूटा उटा नहीं ना। कहाँ जाते रहे तो नहीं का, अरे, वही तो। ये छोटकवा लिया एक बाजार जात रहे। ले। वही रस्तवा में। यही के भेज दे के रात अरे, का करे के बुढ़ाई ना जाए, ना तोड़वावे। बड़कवा। गाड़ी में बैठे पर सब कीन ले। अरे, सब खियान नहीं रहे। अब जबरदस्ती है, जहाँ कूदत रहा थी फुआ। अरे, ये से अब यहाँ। होनी के के टार सकत। होनी का है, तो खुदे चढ़ाते रहे ऊपर। हाँ। सोचा कि गाड़ी चढ़ के जाओ, और बताओ, मजा में। हाँ। और समाचार फुआ कैसे है? बचवा कहीं एक नंबर कौनी कैसी जाई बा? पेशाब करी जाबा। हाँ। हाँ। तो ऐसे चला जा बुआ, या पिछुआ चला बगिवा में, बगिवा बगिया की चरी खेत है, चरीवा खेतवा में चला जा, चला बा। अच्छा, अच्छा। हाँ। तब से इनका देखत रहा। ठीक है, ठीक है बुआ, ठीक है। हाँ। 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 हाँ, सबूत लिया यहाँ फूफा। हाँ। हाँ। सबूत लिया। ए बेटवा। हाँ? हाँ। लेकिन मना करे हाँ डॉक्टर ना। ना, डॉक्टर पूछ लिए जे तब खियाओ जाए ना, अपन लोग खा लिए। हाँ। हाँ। अब हम पेशाब उसाब कई के फुर्सत होइ गया है, अब हम अपन ऐसे धीरे धीरे चला जाबे और उन्हन के पास जाबे तो उन्हन कोहड़ौरी के पानी पियही। अब ऐसे अच्छा है ना। हाँ। आराम बा बाबू? हाँ, हाँ, बेटवा। शादी में फूफा आराम रहते बा। नहीं। आवत। आराम। हाँ? ढेर दिन के होई गेला करे ना। हाँ। अच्छा, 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 अच्छा। हाँ। मामा ला फोन लगाए रही ना। सब के यहाँ पूरे जितने रिश्तेदारी है, तब मामा आवत हुई। पूरा फोन कर दिए सबका। आवत हुई मामा। हाँ, हाँ। सब आवत है ना भैया? हाँ। हाँ। अच्छा, आवत है, कहे हाँ सब यही तो का देखे बाबू। चला। हाँ। ठीक है बेटवा। ठीक है। हाँ। और कोनो दिक्कत तो नहीं है? और कोई दिक्कत नहीं बेटवा। या देखा मामा आई है। जय राम, जय राम। बैठा मामा, बैठा। जय राम। बैठा, हाँ, हाँ, बैठा, बैठा। बढ़िया है, बढ़िया है। अरे ठीक है, यहाँ भैया। ठीक है, यहाँ। अरे, मामू लिया है। ओए, ले आई के जात रहे। अब आराम बा, आराम बा। चला, आराम बाटे। आराम बा। हाँ। और पूछ रहा हाल चाल। और सब घरे बढ़िया बा ना? घर सब ठीक है। ठीक ठाक है, लड़किया बच्चा? हाँ, ठीक है। चल ठीक है, चाही भैया। यही बड़ा मुश्किल। कहाँ जात रहा जब? अरे, ये नहीं, ननकऊ बाजार ले जाके जात रहे, उनकर तबीयत खराब रही। रोज घुमवाता रहते, हम चलाए नहीं पाए गाड़ी, जबरदस्ती हम कल जाके जात रहे, जब गिर गए। अरे, हम कहते हैं बाजार चलते हैं। तो कुछ बुढ़ाई जाओ, गाड़ी घुमाई जाके। अरे, अब संजोग ही रहा, अब का बताई। अरे, काहे बैठते नहीं का भाई, बाजार का वो, अब हमें बाबू गाड़ी चलाई का। हम गाड़ी चलान का जे दिन लिया गया ना, कबहू नहीं कबहू नहीं गिरे बाबू। आ, इनका कहते हैं कि संभाल चलाओ करा, अब वही हाल बा। हाँ। एक गेयर लगाओ, दू गेयर लगातार लगाई देती हैं। ए बेटवा, हाँ। ज्यादा बतला ना। हाँ। तई सेवा सत्कार ना, पानी नहीं पी के आया मामा की, पीबा। इनका सब एक सेवा पी के आया ना। अच्छा। पी के आया, घरे पी के आया। अरे घरे से कितना अपने खिया नात बात आए यहाँ। चले देख जगह पहुँच जाए। नहीं, कहा तो, कहा तो लिया ही पड़ जाए। नहीं, नहीं, पानी हाँ? हाँ। पानी पी के आया। चलते हैं, हम एक जगह जाए एक बार। ठीक, ठीक, आ गया, ये इतना बहुत मेहरबानी है। ठीक है। हाँ, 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 मामा, नमस्ते। ठीक, हाँ, ठीक। नमस्ते, मामा, ए भैया। जा, मामा। ठीक है। हाँ। सब भैया। हाँ, मामा जो ना, केलवा से बोलिया यहाँ। हाँ। हाँ। बाबू के पूछे ना, डॉक्टर से खिया हाँ, बा, कहाँ पूछे? पूछ ले। हाँ। बेटवा, हरे खाना पीना खात पियत हा? जब से आवत है रिश्तेदार, कहाँ खाना वाना बनत है? हाँ। खाना हम देखा तो चावल वावल सब धोखा लेके हम लोग परेशान है। हाँ। खाना कहाँ खाबै? हाँ। हाँ। खुदे हमारे बाबू गोड़ टूटा, हम लोग खाना खाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ भैया। हाँ। अब जो ना है, हाँ। सही देखा जाए तो भगवान अपने लोग पर अब चित है यहाँ। हाँ। हाँ। बढ़िया खाए वही। और कह रहे हैं कुछ जी पहुँचा कि हाँ। भगवान। तो भैया। हाँ। जय राम भैया, जय राम भैया, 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 आ जाओ भैया। भैया, भैया, जय राम। भैया बैठा। जय राम। जय राम भैया। ओ मौसी। और ननका? ठीक है। ठीक है, चाही। घरे सब ठीक ठाक है ना? ठीक, कैसे बा गोड़वा? गोड़वा ठीक है बेटवा। आराम? हाँ, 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 ठीक है। ठीक है। ठीक है। हाँ। रुक जा। हाँ। हाँ। और भैया का हाल बा? ठीक बा। हाँ। का? ए भैया। हाँ भैया। ये मौसिया के देखिया बा। मैं मौसिया के देखा, देखा, पूरे सफर ये का खाई मौसिया। पूरे पेट वेट देखा यार, भरा है। देख ला। हाँ। ए नहीं यार, ले आवा, ले आवा, हम काट के दे देंगे खुद ही। ला खियावा। ए बेटवा, इनका सबे का खाए से फुर्सत ही नहीं बा। हाँ, हमका ऐसे टांग दे हैं, हाँ, हाँ, नात रिश्तेदार आवत हैं, उनके सेवा सत्कार, गोड़ हाथ हमरे पास रहत रहा, त हम सबके इज्जत पानी कायदे से करत रहे। अब ये दुन्नो जने हमरे पीछे लपटियान हैं। अब ये अपने लोग सेवा पानी नहीं करित। हाँ। काहे नहीं करते ही? हाँ। हाँ। अरे नात बात हैं, कायदे से पूछे जा, आवत जात हैं, तोरे मौसी पूछत ही। हाँ। का भैया पूछा नहीं? हाँ, देखा, एक लड़किया हुआ, वो कैसे सेवा करत बा। हाँ, हाँ। खा ले बाबू, खा ले। हाँ। एक चीज है भैया, जब से मतलब हमरे बाबू के जोन है, गोड़ टूटा बाटे, हाँ। जब से गोड़ टूटा है, विश्वास कइला। हम लोग खाना वाना नहीं खाए। बाबू से पूछ ला कि हम लोग जौन है, आज तक खाना मुँह देखबे नहीं थे। तब का खाते तू लोग? का खाई थे? हाँ, का खाते? इतना खुदे नात रिश्तेदार सेब, केला, गाज दिया है, वो खात नहीं फुर्सत पावत है। फुर्सत ही नहीं। खाना कहाँ से खाई? अरे, सेवो सत्कार करत है, बस खाए में तू लोग। का बाबू, बतावा, सही से बतावा, सेवा नहीं करते ही। जय दिन से गोड़ टूटा बा, ये सबे खाना नहीं बनवता है। वह सेब, केला, संतरा, अंगूर खाए यहाँ खूब, खाना का तो लगन नहीं जाता है। तू खाता है ना ठीक ठाक? अरे ऐसे कहूँ केहू आई जाता खियाई देता है, बस आवत है पूछत है, "बाबू गोड़वा ठीक बा? बाबू गोड़वा ठीक बा?" हाँ, गोड़वा के पूछत है, एक दाई बाबू का पूछत नहीं है कोई, एक आध केला सेब खाबे? हाँ। हम कही भैया, जब गोड़वा में लगा, तो गोड़वा के पूछा, मुँह न पूछा। हाँ। आप ही बताओ। अरे ठीक है बेटवा, अब भाई तोहरे लोग के ऊपर भगवान चिताए हैं ना, गोड़वा हमार ठीक होइ जाए तो हम चिताऊ तोहरे लोग के ऊपर। गोड़वा ठीक तो होई त, ऐसे हम ना रहबे, ठिकाए जाबे बेटवा, ठिकाबे। बस भगवान जब तक रहे। हाँ। मौसिया के सही से ध्यान द्या और उनका देख रेख सही से करा, और नहीं ना कइ पावत बतावा, हम रही, एक आध महीना रही के पूरा इनका सेवा सत्कार हाँ, हम लोग कर देंगे। नहीं भैया, ऐसे कोनो दिक्कत नहीं ना, पूछा, कोनो दिक्कत हो तो बतावें। बतावत ता है, तू लोग सही ध्यान है, बस खाए खाए में खाना नहीं बनावत, बस सेबे संतरा खाए पड़ा है। काहे बाबू ऐसे बतावत है? हम ना बोले बेटवा, हमरे बोले। नहीं भैया, ऐसा है, अब दोबारा से फोन जाए, फोन के बात करा। हाँ। दोबारा अगर शिकायत पाए तो हमका लोग के बताया। चलो ठीक बा, तो खूब कायदे से ध्यान दिए। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। हम चलते हैं, फोन कर पूछब। ठीक, ठीक। कहाँ जाता भैया? जाते छोटकी मौसी की यहाँ, तो वो की कुछ दिक्कत यहाँ जाए, घूमे आई तनी। अच्छा, अच्छा। हाँ, बता, फोनवा करे रही त मौसी, पूछत रही, बताए तब खुदे हम लोग यहाँ कैसे करी। हाँ, तू लोग दिक्कत यहाँ, ठीक बा। हाँ, चला ठीक है, देख रेख करा। हाँ, बाकी हम जाते मौसी के यहाँ हाल ले बताई दे। ठीक, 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 ठीक है। ठीक बेटवा, संभार के जा। ठीक है। ठीक, ठीक, ठीक। जा। हाँ, हाँ। का भैया? हाँ। पानी नहीं पीबा भी बाबू? हाँ? पानी नहीं पीबा? नहीं, पियास नहीं लाग तो बेटवा। फिर वही कहबा कि जवन है कि हाँ, पूछते नहीं। पूछते ना, नात रिश्तेदार के सामने हमारे लोग बेइज्जती फिर करे लगबा। अरे, हाँ। अब भाई पूछत तो भाई पियाए खियाए रहे ना। हाँ। अब भाई पानी सानी पिए वहीं। ले रमेश। जाए आवे कहूँ पे पेशाब उसाब करे के दिक्कत होई तो का सबे का। हाँ। भैया खिया कहाँ है? बाबू को ना खिया है ज्यादा। नहीं बाबू, ज्यादा खियो बल, मैदान फैदान के करावे जाए। हाँ। वही तो। हाँ, तोहरे लोग के लिए मुसीबत ही बाढ़ी। हाँ, महीना 15 दिन सेवा कइ दे बेटवा, ठिकाई जाई, ठिकाई जाई, त हमहू सब तोहार सबे का सब करब। एक घर में खियाओ। हाँ। घर में खियाओ। हाँ, हाँ। तो हम लोग जाए थे खेतों से, हम टहरी आई। हाँ। हाँ? जा टहरी आ, जल्दी आया बेटवा। जा, हाँ। जा, धनवा पको है, पीटे के गाय। हाँ, जा, जा, कामो धंधा देखत रहा। जा, ठीक है। जा, खेतों में जैसे आई। हाँ, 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 खेते में लड़िकन चला गए। हाँ भैया। अरे बाबू। अरे बाप रे! ये का करे, मार दे। अरे मार, मार। बहुत करा पड़वा। हाँ। ये का है? हाँ। धनवा पक गा बाबू। धनवा पक गा। पूरा ही एकदम से पक गा है। एकदम पक गा। हाँ। हाँ। अब कैसे किया जाए? ए बेटवा, मनई उनई कइला, मनई उनई कइला, धान ओका कटवाए के घरे धइले बेटवा, बतरी बुनी करत है, नहीं नुकसान होइ जाई। हियाँ हम देखत आ गोड़ हाथ ऐसे आए, नहीं चलित कइले, मनई कहि के जा धान ओन कटाए सटकवाए घरे रखवाए ला, ठीक है? चला। हाँ। फिर कोनो अब जाते हैं हम लोग, मनई उनई के कटवाऊ, हाँ। आराम करा। हाँ। कोनो दिक्कत होई तो गदेलन से संदेश देवा दी, हम लोग भाग के खेते से आ गया भाई। ठीक बेटवा, ठीक। ठीक है ना? ठीक है, जा। हाँ, ठीक है। जा देखा मनई मिले वहाँ की चला जा तालाब गई। हाँ। कही आवा? हाँ। हम जाए भैंसी के पानी उनी पिया। हाँ बेटवा, गोरू गोरुआरी देख ले। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक बेटवा, जा, जा।